बजरंग बली हनुमान, मैं आऊँ तेरे कीर्तन में। बजरंग बली हनुमान, मैं आऊँ तेरे कीर्तन में। कोई चढ़ाए केसर रोली, कोई चढ़ाए केसर रोली, मैं तो चढ़ाऊं सिंदूर लाल, हनुमान तेरे कीर्तन में। मैं तो चढ़ाऊं सिंदूर लाल, हनुमान तेरे कीर्तन में। बजरंग बली हनुमान, मैं आऊं तेरे कीर्तन में। कोई चढ़ाए पेड़ा बर्फी, कोई चढ़ाए पेड़ा बर्फी, मैं तो चढ़ाऊं लड्डू लाल, हनुमान तेरे कीर्तन में। मैं तो चढ़ाऊं लड्डू लाल, हनुमान तेरे कीर्तन में। बजरंग बली हनुमान, मैं आऊं तेरे कीर्तन में। मैं आऊं तेरे कीर्तन में, मैं आऊं तेरे कीर्तन में। बजरंग बली हनुमान, मैं आऊं तेरे कीर्तन में। अरे बड़की जिज्जी, आज कुछ बाय का, सबेरे सबेरे लीपै जुटी है? अरे जिज्जी, मारे यहाँ एकदम घर दुआर चमकाइ देहे यहाँ, पूरा मोहरवा लीपि डरायो। और बजरंग बली जी का भजनिया गावती यहाँ, कुछ बाय आज का तोहरे खिया? अरे ललका दखिनहा बहिनी, का बताई, बहुत बिजी रहेन, यही के मारे तोहरे सबका बताई नाय पायन। का नाय बताई जिज्जी, कौनो प्रोग्राम बा का तोहरे खिया? हाँ दखिनहा बहिनी, आज हमरे खिया बजरंग बली जी का भंडारा हुए। अच्छा, तबै त बड़की जिज्जी सबेरे से जुटी नहीं आयु। माटी गए रहू लावे खेतवा मा, और उहाँ से लइके आयु, लीपत पोतत यहाँ पूरा घर दुआर। तबै हम सोचत रहन का जानी कुछ बा बड़की जिज्जी खिया। तोहके हम कहन कि अगर कुछ हुआ तो जिज्जी जरूर बताए हुअतिन। मने कहो बड़की जिज्जी, चुप्पे चुप्पे भंडारा करतिया, हमरे सबका जनउबै नाई किहियो। अरे नाई ललका बहिनी, ऐसन कौनो बात ही नाई ना। अबहीं हम कहन घर दुआर लीप ली और मैकवा आई जाए, मैकवा सेट होई जाए, डिजौआ लाग जाए, तब वही लागे वही मैकवा में गोहराई दी सबका। त जिज्जी, कौने खुशी में भंडारवा करावतिया है? अरे बहिनी, जानत ना आया हा, महा मंगलवार चलत बा एक महीना के। हाँ, हाँ, जिज्जी, वका त जानती नहीं है। त बहिनी, महा मंगलवार जौन हुअत है ये महीना के, बहुत फलित हुअत है। देखती नाई है, जगह जगह हर मंगलवार के ऐसे ही भंडारा हुअत है। हाँ जिज्जी, सही कहती है, हमरे नैहरवा आज भंडारा रहा, हमार भौजी बतावत ही रही ही। अरे दखिनहा, तोहरे नैहरवा ना, हमरे नैहरवा आज कई जगह भंडारा बा। हमार my phone किए नहीं, सबेरवा त बतावत ही रही ही। अरे बहिनी, वही ना, चारी ओरी अब जहाँ देखा वहीं बजरंग बली जी का भंडारा हुअत रहत है हर मंगलवार का। हुआयुक चाही बड़की जिज्जी, ई तो बहुत नीक काम हुए। और का बहिनी, नीक काम तो होबे करे, अपने धर्म का प्रचार प्रसार तो करइन का चाही। चल रे दखिनहा, आज जान लिया खाना बनावे से छुट्टी मिली। बड़की जिज्जी खिया भंडारा है ये बाटे, यहीं यहाँ खाए लिया जाए। अरे तो हाँ मुला, भंडारवा कई मेर का हुअत है, अब पता ना केथू भंडारा करावत है बड़की जिज्जी। अरे पूछी ना लिया तू, हम कौन बड़ी बात बाटे। हमरी जान की तो सब्जी पूड़ी बनवाई है, की तो छोला चावल, दो चीज तो बनवाबे करी है। आ चुप मारा ललका जिज्जी, हम पूछिन लिया था, सब कंफर्म हो जाए। तो कहो जिज्जी, केथुआ भंडारवा करवाबू, सब्जी पूड़ी के कि छोला चावल के? अरे नाही दखिनहा बहिनी, पहिले पहिल भंडारा शुरुआत करत हई, तो सोचत हई मीठा चीज बनवाई। मीठा चीज? मीठा का बनवाबू जिज्जी? अरे बहिनी, वह हेलुआ, हेलुआ का भंडारा करवावत हई, हेलुआ के। लिया ले, होएगा कल्याण। हम तो सोचे रहे सब्जी पूड़ी बने, तो संझा खाना बनावे से छुट्टी मिल जाए। चला, कौनो बात ही ना, ना जिज्जी, भंडारा तो भंडारा, चाहे हलवा के होए, चाहे खीर के, चाहे सब्जी पूड़ी के। और का जिज्जी, भगवान का प्रसाद प्रसाद है, तब चाहे जवन रहे। त हे ललका दखिनहा बहिनी, जा फट दे नहाए धोए चली आवा सब जनी, अब सुंदरकांड के पाठ करे के बाय। जा बड़की जिज्जी, न काल एक्को दाईं सांस लियो, न आज सबेरे एक्को दाईं सांस लियो, अबहीं के बतावती यहाँ। अरे दखिनहा, अपने सब आए न होई त जिज्जी बताउबो न करती। नाही, नाही बहिनी, ऐसन बात ही नाही ना। हम कहन है लीप ऊप दी घरा वरा, तब वही लागे जाई जनाई। और कवन ही टीम मा करे के बाटे। माइक वाइक मंगाई लिहे है, साउंड मंगाई लिहे है, अब डीजे बजाई दिया जाए, माइक लगाई के अपन 2-3 घंटा लागे, सुंदरकांड के पाठ होई जाए। हाँ जीजी, और दुइ चार ठो गीत गौनई होई जाए, ओकरे बाद फिर भंडारा चालू करवाई दियो। हाँ बहिनी, तो उहे तो सोचन है हम। अरे तो जीजी, अबहीं तू लिपती नहीं है, तब तक हमरे सब तैयार होई जाए, टेंशन न लिया। नाही बहिनी, अब लीप होई गया, अब ना लीपब उपब, गोबरो खतम होई गवा बा। ये तना लीप के चलत हई नहाए। आ सब जनी बटुर जा, चल के सुंदरकांड के पाठ कैली, ओकरे बाद फिर हेलुआ उलुआ बने के तैयारी हुए, हेलुआ समकेरे जौने बाँटी जाए। ठीक बा त जीजी, वैसे तो हम सबेरवा नहाए रहने एक दाईं जब खाना बनावे के रहा, लेकिन गर्मी बहुत हुअत बा और पूजा पाठ के काम में जाए तो किंची फरचे रहा तो ज्यादा ठीक रहत है। तो जाई दुइ लोटा नहाए के दूसर साड़ी पहिर ली। हाँ जीजी, जाई हमहू नहाए आई, नहाए के मेकअप वेकअप कई के तब वही लागे आऊ। अच्छा तो ठीक बा बहिनी, जा जल्दी नहाए वहाए के आवत जा, हमहू चली अब नहाए वहाए, नहाए के चली तैयारी करी। ठीक बा जीजी, तू तैयारी कर, हमरे सब अब पहुँचत है। अरे बहिनी भैया लोग, लखत का बहा, आपो सबका निमंत्रण बा। आज हमरे हियाँ बजरंग बली जी का भंडारा बा। हाँ, हेलुआ का प्रसाद बाटे। तब आपो सब सादर आमंत्रित हैं। ठीक 3 बजे, संझा के 3 बजे भैया बहिनी सब जने पहुँच जात जाया। नाहीं नाहीं, कटोरा लइके ना आवे के बा, दोनों के व्यवस्था हम करे हई। हाँ? वैसे भैया बहिनी कटोरा लइके आवत जावत कौनो नुकसान ना होए, काहे से रहिया भरे में बहुत भंडारा हुअत बाटे। सब्जी पूड़ी कै, छोला चावल कै, हेलुआ कै, खीरी कै। त मन कहे त औरो कहूँ चांस मार लिया जाए, सब्जी वब्जी पूड़ी उड़ी मिले कहूँ खाए लिया जाए दबाई के। हैं, भगवान का प्रसाद सब जगह खाए के चाही। अब ओकरे बाद हमरे खिया त चूल्हिया उखाड़ हइये बा सबके हेलुआ के नेवता। आही रे मोरी मैया। अच्छा भैया बहिनी, अब ज्यादा ना बतलावे, अब चली हाली हाली तैयारी शुरू करी ना, बहुत लेट होई जाए। हाँ, अब भाई सुंदरकांड के पाठ हुए, ओकरे बाद हेलुआ बने, तब वही लगे कहूँ हेलुआ के भंडारा चालू हुए। चला फिर भुलात ना जाए, सब जने जल्दी आवत जाए, हमहू चली तैयारी करी। बोल दो सियावर रामचंद्र की जय हो। बोलो सियावर रामचंद्र की जय हो। वीर हनुमान की जय हो। प्रभु पूजी पद कमल तुम्हारे, सुर नर मुनि सब हुवहि सुखारे। प्रभु पूजी पद कमल तुम्हारे, सुर नर मुनि सब हुवहि सुखारे। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। जामवंत के वचन सुहाए, सुनि हनुमंत हृदय उर लाए। जामवंत के वचन सुहाए, सुनि हनुमंत हृदय उर लाए। तब लग मोहि परख्यहु तुम भाई, सहि दुख कंद मूल फल खाई। तब लग देखि परख्यहु तुम भाई, सहि दुख कंद मूल फल खाई। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाही। जय बजरंग बली हनुमान, हे महावीर करहु कल्याण। जे सुमिरई हनुमत बलबीरा, काटई कष्ट हरई सब पीरा। जे सुमिरई हनुमत बलबीरा, काटई कष्ट मिटई सब पीरा। अब रामायण पूर होइगा बहिनी, चला आरती गाय लिया जाए। हाँ जीजी, हाँ आरतिया गावा, नहीं हेलुवा सेराई जाए। अरे बहिनी, तू तो हेलुवा के पीछे परी है, हेलुवा ढेर के बनवाई है, चुकि ना जाए। हाँ, आराम से गावा रामायण। और का जीजी, रोज रोज थोड़ा मौका मिलत है, साल भर में एक्के दाईं मिलत है। आरतिया गावा जीजी, गावा आरतिया, आरतिया शुरू करा। आरती कीजै हनुमान लाला की, आरती कीजै हनुमान लाला की, दुष्ट दलन रघुनाथ काला की, आरती कीजै हनुमान लाला की। दुष्ट दलन रघुनाथ काला की, आरती कीजै हनुमान लाला की। चला बहिनी, आरतियो होई गए, अब एक आध दू ठो भजन गाय लिया। हे जीजी, तू ही गावा, हमरे तक सुधि ना आवता बजरंग बली वाला गौनइये। अरे कौनो गाय दिया, चाहे बजरंग बली वाला गावा, चाहे देवी मैया वाला गावा, नीक लागे। और का बहिनी, अबै ना गावत जाबू, इहे सब जनी कहिहैं कि मारे सान मा बड़की जीजी रामायण बैठवाए रही, गौनइये नाई गाई एक्कौ। आ गजब परे बहिनी, चाहे केहू गावे चाहे ना गावे, हम तो गौबे करब, अपन बेइज्जती थोरउ कराउब। तुहै चिन्हिति नाय पहिचानिति नाय हनुमान, मुनरिया पाया कहाँ। जब बजरंग बली माता सीता खिया गा रहे हुआँ अशोक वाटिका मा, रावण जब कैद कइ लिहे रहा सीता मैया का, जब अंगूठिया लइके गा रहे बहिनी, हाँ, तो सीता मैया चिन्हि नाय पावती रही, तो उहे पूछत हैं कि कहाँ पाया मुंदरिया हमरे भगवान जी के। हाँ, हाँ जीजी, बजरंग बली जी रूप बदल के गा रहे, तब कैसे चिन्ह? अरे बड़की जीजी, सीता मैया तो साक्षात लक्ष्मी जी के रूप रही, का वही नाई जानती रही? वह कुल जानती रही, लेकिन ई सब माया जाल रहा। हाँ, माया जाल रहा जीजी, तब ना चिन्ह पावती रही। आ चुपाई मार तू चटकीला, जैसे लागत हमसे ज्यादा तू रामायण पढ़ी ले है। अच्छा जीजी, गौनैया गावा, हाँ, नाही तो रोक दी वहीं पे, आधा गावत हूँ, आधा बतलाई लागत हूँ। तुहै चिन्हिति नाय पहिचानिति नाय हनुमान, मुनरिया पाया कहाँ। तुहै चिन्हिति नाय पहिचानिति नाय हनुमान, मुनरिया पाया कहाँ। हो तुहै चिन्हिति नाय पहिचानिति नाय हनुमान, मुनरिया पाया कहाँ। अरे जीजी, ओकरे अगवा गौबू, खाली इहे एक्कै कड़ी गावती रहब। आ जा रे जाए बहिनी, ओकरे अगवा भुलाई गए त का गाई। अच्छा, तू सब जनी एकाध ठो गाई दिया, हमरे खिया आवत हू त एक्का जनी के मुँह नाय खुलत। अब हम जाई थी त सबके घरे हमहिन गाई थी, जीजी तू ही गावा, जीजी तू ही गावा। अब गवाई लिहू एक्का जनी त बताउब वही लागे। अरे जीजी, ऐसा ना कहा, गाउब, हमरे सब गाउब, मौकवा मिले तबै त गाई। लिया ले, इनका मौका ना मिलत बा। चला, अबकी तोहे का मौका मिलत बा, चला गावा। अरे रह जा चटकीला बहिनी, तू तो एक लगहिन गावा गावा करे लागू, फसाई देबू तबै त, ऐसे थोड़ा ध्यान आ जात है गौनई मौनई। हाँ बहिनी, हमरे तो ना जल्दी से ध्यान आवत कि तो रोजे गावत रहा। कि ना, तब लग तू हंसिया, तब तक हम ही गाई दी एक ठो। जान पे जो खेल गए राम के लिए, तालियां बजाओ हनुमान के लिए। जान पे जो खेल गए राम के लिए, तालियां बजाओ हनुमान के लिए। तालियां बजाओ हनुमान के लिए। सात समंदर पार गए, जा लंका में कूद गए। सात समंदर पार गए, जा लंका में कूद गए। सीता माँ का पता लगाया, खाना। जरा जा जीजी, खोखी आवेला का जानी काहे। अरे बहिनी, अब मौसम चेंज हुआ त बा, वही के मारा ई सर्दी बुखार पकड़त बा सबके, खांसी फांसी आवत बा। सीता माँ का पता लगाया, खाना पीना भूल गए। सीता माँ का पता लगाया, खाना पीना भूल गए। अरे रूप भयंकर, अरे रूप भयंकर धारा बेईमान के लिए। अरे रूप भयंकर धारा बेईमान के लिए। तालियां बजाओ हनुमान के लिए। हे बड़की जीजी, अब चला हेलुआ बटुआवा, ना सेराई जाए त खाए के मजा न मिले। अरे बहिनी, एक डेग हेलुआ बनवाए है, इतना जल्दी ना सेराई जाए। 1 घंटा रात बीते तब लग उ गरमई रहे। वैसे बड़की जीजी सही कहा दिया दखिनाही। चल तू परसादवा बांटा तू, काहे से हमरे बहुत जोर भूख ही लागी बा। राम जाने जीजी, जब से तू जनाए कि आए है हमरे खिया भंडारा बा, तब से हम कुछ खाबे नाई किहन। सोचे न बा कुछ खाए लियब त कवन फायदा हुए, आखिर कहूँ जगहिया न रहे त का फायदा पाउब भंडारवा खाए के। नाई नाई, सही किहू ललका बहिनी, खाली पेट भले चली आए हो, हेलुआ कमी नाई ना, जतना मन कहे वतना परसाद खा। अरे जीजी, पहिले एक आध पत्ता मिलत और फिर बाद में देखा जाए जतना तेतना। आई मारा बहिनी, जैसे तू सब जनी कभो जिंदगी में हेलुआ ना खाए पाए हो, मार हेलुआ हेलुआ करे हो। ए चटकीला जीजी, घर के हेलुआ के बात दूसर रहत है, अब भंडारा के हेलुआ के बात दूसर रहत है, जानी। और का बहिनी, भंडारा के हेलुआ खाए सबका नाय नसीब करते भगवान, सबका नाय रोजी हुअत। और का बहिनी, भगवान का प्रसाद भाग्यशालीन मनई के नसीब हुअत है। अरे बहिनी, हम तो कहते न एकाध भजन और गउतू, तब चलतू प्रसाद अरसाद खाए, तब जातू घरे। अरे जीजी, त हमा कवन बात बा, चला पहिले प्रसादवा खाए आई, तब वही लगे एक आध गौनई फिर गाई दिया जाए, तब वही लगे जाब। हो देखा, दकानी के प्रसाद लेहे के बाद रुकत है। अब जहाँ प्रसाद पबू तहाँ तन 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 सब जनी अपन घर लियाबू, इहाँ अगम नहीं गल ताई बैठी रहबू बहिनी। अरे नाई जीजी, अब प्रसादवा खाई लियब त कुछ पेटवा में ठंटुकई होइ जाए, त कुछ दिया त गउबई करब। तब वही लागे अपने बूढ़ा के ताई, बुढ़ऊ के ताई, अपने चमेलिया के बप्पा के ताई, चमेलिया के ताई, तब लइके जाब वही लागे। हे बड़की जीजी, हम त भगोना लइके आए हई, इकट्ठे हमका दइ दी वही में। दोना वोना में लइके जात नाई बना जीजी, बहि जात है। एक मारा हम अपन जुगाड़ लइके आए हई, हम जानती रहन है, नीन नीन दोना प्रसाद मिले और चार पाँच ठौरे तरह पर धइ लेबे, सब बहइ लागे। बहुत सही जुगाड़ लगाई दखिनहा, लेकिन हमरे सबका ना बताओ ना, हमरे सब न लाए भी भदेली वदेली। लिया ले, दुर्गा पूजवा में तो बड़ा बड़ा बल्टा लइ लइ जात हू सब जनी। हाँ, और भगोना लइ लइ जात हू, पन्नी लइ लइ जात हू, तब तो हमका नाय बतावती। अरे हम चली तुहे बतावे। अरे दखिनही, मैं सब लाए होइहैं, खाली मन लियती हैं तुअर। और मन लिए चाहे तन लिए, है नहीं तो हमें जौन कहे के रहत तौन हम मुँह पे कह देती, चाहे केहू का नीक लागे और चाहे लागे बेकार। अरे नाई दखिनहा, मजाक करती रही, मजाक चटकीला जीजी। बर्तनवा तो हमरे सब लइके आए है, एक डल्लू हम लइके आए है, एक बाल्टी लाए हैं चटकीला जीजी। अब बहिनी देखा, दोना वोना प्रसाद लइके जात बनत नाय, और इतना बड़ा दोना रहत में तिनची भर के तमात है। अब बड़ा बर्तन ले आई, इकट्ठे वही में लइ लेबे। का जीजी, ठीक नाय कहे है? नहीं, नहीं, सही किहू चटकीला बहिनी, सही करे हो, सब जनी बर्तन लइके आए हो, कम से कम हमार दोनवा तो बची जाए। और का जीजी? अच्छा भा बहिनी, सुखे भैया आइ गए, हलुआ हलुआ बनाई डराई, नहीं जान लिया अब सुंदरकांड कहि के छुट्टी मिलत, तब गवनई गावे लागा जात, ओकरे बाद तब कब हलुआ बनत। तुमसे तो कही थी जीजी कि सुखे भैया पहले बताए दिया करा। हाँ, आए कोई बनाई दिया थे, बहुत चरफर मनई है। सही कहू बहिनी, देखतिया, आए आधा घंटा बने बने चला गए। तो चला जीजी, शुरू करा प्रसाद वितरण कार्यक्रम। जानती है जीजी, जितना जल्दी शुरू कर देबू, उतना जल्दी छुट्टी पाए जाबू, नहीं बाझी रहबू अब। नहीं, नहीं बहिनी, चला, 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 बजरंग बली का नाम लिया और चला सब जनी भंडारा में प्रसाद ग्रहण करा। बोला सियावर रामचंद्र की जय हो। वीर हनुमान की जय हो। पड़ौना बाबा की जय हो। छिटकहवा बाबा की जय हो। देहवा बाबा की, काली माई की जय हो। गांव के मेहरारून की जय हो। मोटका जिज्जी की जय हो। अब भक्तू बहिनी, तोहरे सब जनी गजब मनई है। हमार का जाई बोलती है, कौन बहुत बड़ी महान मनई है हम, कि हम कौनो देवी देवता भय है बहिनी? जे महान पुरुष रहत है ना, कौनो देवी देवता रहत हिन, वनकई जाई बोली जात है। अरे बड़की जीजी, हमरे सबकी ताई तू ही महान हयो। हाँ, हमरे सबके देवी तू ही नहीं हुआ, त काहे न जाई बोली? और का, बात सही बा। और का, ठीक कहती हैं दोनों जनी। अच्छा चला बहिनी, हाँ, जौन तोहरे सबका समझ में आवे, हाँ, नहीं तो चला, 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 प्रसाद खा जा, चला, बटाई ला प्रसाद, बटाई ला, चला, चला, वा देखा, माइक में गोहराए दिहे सुखे भैया। कहाँ जीजी, हम तो ना सुनेन। तो सभी ग्रामवासियों को सूचित किया जा रहा है कि आज महामंगलवार का लास्ट दिन है, यानी कि लास्ट मंगलवार है। तो आज हमारे गांव की मोटका जिज्जी के यहाँ हलवे के प्रसाद का भंडारा हो रहा है। तो आप सभी महानुभावों से, माताओं से, बहनों से, दादी, दादा, काकी, काका, नानी, नाना, चाचा, चाची, भौजी, तब आप सबही महानुभाव लोगन से हाथ जोड़ के विनम्र निवेदन बा कि आप सबही जने बड़की जिज्जी के घरे पधारें और बजरंग बली जी का प्रसाद ग्रहण करें। हाँ, त जीजी, वाह, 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 गोहरावे त लगबे किहिन। चला हो, चला, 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 उठा दखिनहा, उठा। उठती ना रे करियवा के माई, चल। अरे चटकीला जीजी, बल्टिया कहाँ धरी तोहार? अपन डलुइया वहीं धरी। बड़की जीजी देख लेइहैं त का सोचिहैं? अरे कौनो बात ही नाई ना रे करियवा के माई, बहुत प्रसाद बना बाटे। जा, जेतना मन कहा ओतना भराए ले डलुइया में, लइके जा। ठीक बा जीजी। अरे बड़की जिज्जी, देसी घी में भुजवाए है का सुजिया, एकदम महर महर महकत बा हेलुआ बा। और का दखिनहा बहिनी, देसी घी में भुजवाए है। हाँ, भैंसिया घिया कुल बटोर बटोर धरे रहन है, यही ताई धरे रहन, जौन केहू का नाई दियती रहन। अरे लव तू बड़की जिज्जी, अब हमरे रहाई सिधाए ना, लावा दिया जल्दी हम लइके जाई। अरे लइके हटा तू हाली से, हमारा नंबर आवत, डटियान खड़ी है, हाँ, नहीं तो न लियती है, न हमें लिए दियती है। अरे रह जा चटकीला जीजी, तू तो मार हुरियाए डावती है जैसे बायल। हम मिलाई दियाबू हमका, हमें मिल जाए तबे तो हम हियाँ से निकरी। अरे दिया तू काहे ना बड़की जिज्जी, लाइन इतनी भारी लागी बाटे। देखतिया भाई पछवा केतनी बड़ी लाइन देखाती। हाँ ललका बहिनी, लाइन त बहुत बड़ी लागी बाटे, मुला घबड़ात ना जा, पहिले तोहरे सबका ही हमारे नंबर लगाई दे है। ढेर ढेर परसाइया लइके जा तोहरे सब जनी अपने घरे भर के मनइन की ताईं। वैसे बड़की जिज्जी, बहुत दिन से हमारे हलुआ खाए के मनौ कहत रहा, जान लिया आज भंडारा में हलुआ खाए के मिल गा, हम तो धन्य होइ गए। हे जिज्जी हो, हे जिज्जी हो, ये करे तारा ला जरूरत मुहूरत खूबसूरत हो। हे जिज्जी हो, ये करे तारा ला जरूरत मुहूरत खूबसूरत हो। हे जिज्जी हो, हे जिज्जी हो, ये करे तारा ला जरूरत मुहूरत खूबसूरत हो।